तो दोस्तों, हम लोग आज फिर से करने चल रहे हैं पार्टी, वो भी मुर्गे की। तो हमारे साथ जुड़ चुके हैं, राज के घर में बना रहे हैं इधर चौमिनिया। और हमारे आशीष भाई लग चुके हैं प्याज व्याज छीलने में, ठीक है। और आपका भाई टिल्लू ब्लॉगिंग करेगा आज। और अभिषेक कहाँ गया, कहाँ गया बे बिरयानिया, कहाँ गया था? तो ये हमारे दोस्त जो बनाएंगे बिरयानी अभी, जब फोन चार्ज लगा हुआ था। तो हम लोग आज राज के घर पे पार्टी कर रहे हैं। चंदन गया है मौसी के यहाँ। मौसी के यहाँ। मौसी के यहाँ। हाँ, मौसी के यहाँ। हेलो गाइस, तो आपसे एक सवाल पूछना चाहते हैं, साइकिल कहाँ है? साइकिल। तो भैया, रुका, हम अवधी में बोलब अब। तो गाइस, गाइस आज ना बोलब, वैसे बोलब। तो हाँ, तो भाई लोग, आज हम सब करे आवे अपन पार्टी मुर्गा के। मुर्गा के। तो भाई साहब, पार्टी ये लिए कीन जाती है कि आज राज भाई बर्थडे। राज भाई, बर्थडे आज। हैप्पी बर्थडे भाई। हैप्पी बर्थडे भाई। भाई लोग, आप लोग कमेंट में भाई को बर्थडे विश कर दो। हाँ, तो भाई के आज बर्थडे है, ठीक है। तो यार, ये देखा, सब काम वाम सब कुछ एकदम बढ़िया चल रहा है। आशीष भाई हमारा प्याज निकाला था, चौमीनो भाई प्याज निकाला था, मतलब निकोला था। और यार, ये अभिषेक भाई हमारा बनाई है बिरयानी। और यार देखा, एमा पे चावल चुराता है, ठीक है। और ये रहा अपना 2.5 किलो चिकन। अब बने। अरे चंदन भाई कुछ बोल रहा भैया। अरे यार, चंदन भाई चला गए मौसी के यहाँ। एडिट तो नहीं करिए। हाँ, एडिट। ये वीडियो चंदन भाई एडिट करिए ना, हमारा काम बनाओ भाई ब्लॉगिंग के। और वो बनाइए खाली। काय नमक बना रहा का? पहले बनावत रहे ना। जल्दी जल्दी छिलवा यार, यहाँ जैसे लागा था दिहाड़ी बाबा, जल्दी जल्दी छिला। बोतल में पानी पिया था लौंडा, लोटा में पानी पिया वाले आज बोतल में पानी पिया था ससुर। पैसा भाई। हाँ, इतना पैसा कुकुर बिलार ना पूछा था है। राजवा लेकिन हैंडसम लागत भाई। खुश हो जाता। मुर्गा खवाए, तेरा और का? हाँ, राज भाई सबका मुर्गा खवावा था, तो इनके बब्बाई करना जरूरी है ना। मजा आ गया। चंदनवा ना, ना सार, चंदनवा होत तो भाई वो पागलपंती करत। तो भाई साहब, अभी हमारे चंदन भाई आने वाले हैं, अभी देखते हैं, अभी इसी रास्ते से आएंगे। हम लोग उनका इंतजार कर रहे हैं। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। तो ये देख सकते हैं, हमारे चंदन भाई वो पहुंच चुके हैं, इनकी एंट्री हो चुकी है। ब्लॉगिंग का जगह आज हमने ले लिया है, मतलब, अरे यार, काहे अवधी ना बोले, मतलब, आज इनके जगह हम ले ले ही, तो ब्लॉगिंग हम करते ही। कलछुल का लेके आवत आवे, नोन और कलछुल लेके आवत है। तो हमारे भाई की एंट्री हो चुकी है। का काल है यार? नोन। नोन, हाँ, दुइ ठी कलछुल, हाँ, नमक, कलछुल। चलो भाई, चलो। बनावे जल्दी। जरा भूख लागत, जल्दी बनाओ। तो हमारे चंदन भाई आ चुके हैं। अब अपना तो काम ये थामते हैं अभी थोड़ी देर के लिए। इनका देख ला, पूरी जिम्मेदारी नहीं क्या, इनके बढ़िया दुकान है बिरयानी के, एक नंबर के, टेस्ट बहुत तगड़ा रहता है। वही टेस्ट यहाँ अगर ना आवा, क्या बांध के मारब, कहूँ बचाए ना आज। चाहे जी, आए जी। हाँ। डाल दे। हम कुछ बोल दिया इसके बारे में। हाँ, बोल देते हैं, बोल। क्या बोलो? भाई हमारा ऐसा है, अगर ये ना रहा तो हमारे सबको मुर्गा खाए का मिले। हाँ, तो अगर खराब बा, तो आज के बाद मुर्गा बनावे लायक ना रहेंगे। लोकेशन मस्त आवती है, हम दोनों जाते ब्लॉग बना, तो सबने खाना बनावा। तो भाई साहब, वहीं मुर्गा बनता और भात चुरा था। अब जैसे बन जाए, तुरंत ऐसे लपेटन लपेटब, कुछ कहा ही ना। हम ना खाइत। ये का झटिया बोलता है। हम ना खाइत। सही बात, हम खाइत ना, हम जाते सौ और। सबसे काम करवाए ना, कोई काम करवाए। नहीं, सब भैया ने हमारे रंगिए दबा के खाइए। 1-1.5 किलो मुर्गा हुआ हमें कब? 2.5 किलो आटे, डेढ़ ना भाव। 2.5 किलो मुर्गा हुआ, पाँच जने 2.5 किलो खा लिए। तोरे घरे लगता है ना, सब में जीजा रे आ जाएंगे, हाँ भैया। जीजा रे खाना खा गया होता हमरे यार। अरे तो का भाई यार, खाई नहीं, खाई नहीं। चावल वावल धो जाता बढ़िया एकदम, फर्स्ट क्लास धो लूटा है एकदम, उबाला, सॉरी, उबाला गवा। और सब अपन अपन काम करता है और सबसे ज्यादा काम बर्थडे बॉय करता है। भाई बर्थडे है, लेकिन देखा टीका उका बढ़िया, इतना बढ़िया लगाया, सनातनी है पूरा पेल के। हम लगाए, हम खाए तो ना देख ले, ये सब जने टीका लगाए, पाप जोन करता है। या देखा चोर, देखा कच्चा मुर्गा पेलता है। हाँ, लाई जाता है चोरी। ऐसे तो लग जात है। अच्छा। देखा, आराम से लगा, नहीं करंट मारे। ए बे, जौन झलरिया वलरिया करेंगे, मतलब वायरल हो जाए, ऐसे। हाँ। तो गाइस, इसकी झालर वाली वीडियो बना रहे हैं हम सब, बहुत बढ़िया वायरल लग रही है इंस्टा पे। स्टॉप कॉमेडी देख ला, I think कितना हो गया भाई? 6 लाख व्यूज हो गए, 7 लाख होए वाला है। हम सुबह सुबह खोली ना अपन इंस्टा, तो ओकर देखा जरूर, बहुत बढ़िया बा वाली। तो भाई अपन काम करता बहुत तेजी से। एक इंटरेस्टिंग बात और सुन ले सब जने, आज से कुछ दिन पहले ये सब छोड़ दे रहे हैं, मीट, मछली, गोश्त, मुर्गा सब छोड़ दे रहे हैं। ओकरे बाद इनसे हम प्रेरित होके हम छोड़ दीन। अब हम छोड़ दीन, ई साला खाए लाग, गद्दारी कइगा हमरे साथे। बतावा, अब हम तबो ना खाब, अब छोड़ दीन तो छोड़ दीन। चाहे। बस, ही मामू गए दबा। कार्यक्रम चलता बहुत तेज, तो अब थोड़ा देर स्किप मारा। तो देखा, मसाला बहुत बढ़िया बना भाई साहब, दुकानदार बना यहाँ तो जानते होगा कितना बढ़िया बना होए। देखा, हमरे चप्पल के मजा लेता, हवाई चप्पल पहले 90 वाली। चंचल भाई आएंगे चप्पल वो लेने यार। तो इनके भैया का फोन आ चुका है, देखो बुला लेंगे तो हमारा कार्यक्रम ये समाप्त। सुनते हैं क्या? ये हम बनाओ, खावा से सब सुने। सुना का कहा था। हेलो, दाई दा। गाइस, अब हाँ, एक ही मांगा था, चला ठीक है, दे देता है। डील होत रही है। देखो, मसाला चोरावत है। जा तो चला, ए, ये जा, चला जा। गए भैया, मरचा खवा दे भगवान, भगवान कल्याण। खा ले, तब वो ठोप लाग के परपरा था। मतलब ज्यादा खा रही, लेकिन वो ठोप लाग गया। परपराए, अब कुछ देर परपराए, कल्लाए। चटपटा लगा था, लेकिन चटपटा ना लगा था, अबे थोड़ी देर रुका भाई, लिखाए। कैमरा माने एक बार ना जनवा होता है। अरे, कैमरा थोड़ा स्टाइल मार देना भाई। हाँ। अब भाई किनारे रहेंगे तो दिखाए। बंद तो हो जाए कैमरा। तो हमारा काम चालू होता है, बहुत बढ़िया चलता है, अपन प्रोग्रेस बहुत तगड़ा होता है। देखे में लजीज लागत है तो समझ सकत है टेस्टी कितना हो सकत है। और एक बात ध्यान देना, भाई की दुकान पे विजिट जरूर करा, कश्यप बिरयानी कॉर्नर, धमौल पेट्रोल पंप के बगल। देख लो भाई साहब, टेस्ट देख के पता चल रहा है कि टेस्ट कितना बढ़िया है कि टेस्ट वहीं का है। टेस्ट वहीं का है, कश्यप बिरयानी कॉर्नर। टेस्ट कश्यप बिरयानी कॉर्नर की दुकान पे है। जल्दी जल्दी जा सब जने। हाँ, विजिट जरूर कर ले एक बार। हाँ। अरे यार, कहाँ? राज भाई पार्टी। Chicken lollipop. Chicken lollipop. Lollipop. स्वाद कहाँ का? Chicken lollipop. स्वाद अपने मन का। स्वाद वहाँ का, महेश नाथ के पास। जितिन भाई। यार, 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 यार। ये 70 रुपए प्लेट। अक्षय भाई बनाए, एक नंबर बना भाई। अरे भाई, अपन देता है।